है ला, एक ही है ला, चला। चला। का चलनी, पनवा? हाँ, ई जे हुकुमा चलनी, चला। हमार बड़ा है, चला। 50 से छोड़ दिए। हाँ, ठीक है, मैं छोड़ दे। चलो। हला बाबू, भैया ला। बनते ना पत्तिया। है ला, यक्का। ए, तेरी। का चल? का हो? ला, ले दिया जाए। चला भैया। चला। ला। ला भैया। अरे भैया, रुकल ला। चला। चला हो। ला। रुका, सबसे बड़ी रखब। काट दिए थे हरदम, हरदम। हाय ला। चला। ए जैन भाई। हाँ? तनी कुछ पैसा हम उधार चाहत रहा, दे देता। पैसा तो ना है भाई। अरे का ये पैसा धइले हो यार? अरे यार, ये इतना है भाई। वह तो ना दे दा मैं। नहीं यार, देखत ही हारत है यार। ए भाई साहब, तू ही दे दा। हमरे पैसा ना, हम हार गेले, भोलुआ के पास, भोलुआ से मांग ला। अरे यार, बहुत जरूरी है, बहुत इमरजेंसी भाई, दे दे ना, तोहर दे देब हम। हम हार गेली, भोलुआ जीतल, भोलुआ से मांगता काहे ना? ए भोलू भाई, तनिक दे देबा तो कहीं। देख यार, दिमाग मत खराब कर, ठीक है? खुदे हम हार गेल हई, काल्हि से हारल हई। तो सबे हारत हो, तब एकर मतलब तू ही जीतत ह, तो टेढ़ई तू ही दे बाबू। हाँ, देखा बाबू, 50 रुपया हमरे लगे बचल ही है, अगर जीतब तब दे देब तुहैं, ठीक है ना? ये सब पैसा के पेड़ लगइले आलो मांगे। अरे भाई, पैसा के पेड़ ना, ठीक, हमरो मजबूरी भाई, हमरो मजबूरी समझा, तोहन के दे देब ना। यार, है खेला दे कि ना हमने के? तोर मजबूरी है तो जाते ना, अपन मजबूरी समझ ने भाई, हमने डिस्टर्ब काहे कैले है? अरे तो दे दे, हमार कमा चला दे लोगन, हम फिर तोहन के दे दे। नहीं, चलिए, मन को उठा के तुम्हें दे दी। दे दे, उहे दे दे। नहीं, जो यहाँ से भाग। भगाबा कि ना तू? जाते कि ना, खेला देबे कि ना हमने? अरे यार, हम 2-4 दिन खातिर दे देता, हम तोहन के दे देब हम। अरे तू रहा खातिर ना यार। उहे दे दे, उहे, उहे। नहीं, एक काम करते हैं, यहाँ से जो हमने खेले दे। ला दे, 500 तहीं देबे। अरे रहा तो तोहसे उधार मांगिन मतवा हम। तो का करे, चलिए ले जा यहाँ से। उधार मांग आइली है। यहाँ ना मिली उधार। दे दे। हम खेल नहीं, जीत जाब तो दे दे। अरे कि सारे चूतिया हुआ, मतलब हमरे रहत हम तोहसे उधार मांगे थो। भाई ना, हमन के पैसा है। देख भाई, हम हारत ही 3 दिन से लगातार, ना जीतत ही, दिमाग मत खराब कर, अगर दिमाग खराब करबे, अब मार उड़ देबे। खेलता काहे हो जब हारत हो तो? ए भाई, ए। पनौती फैलाओ मत। ए, चल, ए, चल, चल। चल, चल, ए, तो सारे जाबे कि ना आते? दे दे पैसा भाई, हम चल। फिर देखा पैसा मांग ले। पैसा ना क्यों लगी? अरे भाई, मजबूरी है, तब तहन से मांगत ही, नहीं तो मांगित ना यार, बहुत ज्यादा इमरजेंसी भाई, दे दे। हटते सारे, तोरे समझ में ना आवत रे। चले, चल, चल, बोलवा। यार अर्जुन भाई, तहीं दे दे, 1000 दे दे। भाग सारे यहाँ से। दिमाग खराब कर दे, 3 दिन से हारत ही, पैसा मांगत होई। भोलू भाई, तहीं दे दे। भैया, रर्रा मत, हार जाती वैसे हम। टेढ़ाई तहीं दे दे रे। अब बस चप्पलवा निकाल के मार तो, चल जाबे यहाँ से। जैन भाई दे, तोरा आशा लगोले यार, दे दे भाई। अरे भाई, त मनबे ना? दे दे, बहुत इमरजेंसी, नहीं तो मांगे ना भाई। अरे, ये पेड़ लगोली पैसा का है? वो का, वो उठा के दे देते ना। अरे भाई, वो लग गए, देख। ये दे दे बाबू। बस सारे, भाग, मारे। समझ में ना आवत है, हाँ? समझ में ना आवत है, जाबे कि ना तैं? अब दे देता ना 1000। फिर मारे, मार, मार। उन्ने सरक चनिया मन के उठा के दे दा। हाँ, सारे समझ ना आते, खेलत हमने नहीं, हारत है और। दो झापड़ मारे के चाहता, सारे अब की दिमाग सरो को मार के भगाई। ए भाई, चल, चल, चल यार, चल। चल, चला। चल। सरऊ लोगन हमार मजबूरी ना समझला लोगन ना। ठीक है, प्यार से मंगली लोगन ना दहले हवा। अब घिउ अगर निकाले के है तो अंगुरी टेढ़ करही के पड़ी। तो लोगन जितना हमें पागल समझले हो ना, उतना पागल है ही ना हम। हमें बेइज्जत करके भगौले हवा लोगन ना, याद रही। अब तोहार लोगन से पैसा हम लइके रहब, उ चाहे जैसी लेवे के पड़ी तोहका से। अब आपन बुद्धि लगावत ही, अब भाई 1 मिनट में पैसा तोहार लोगन दे देबा। अब चलत ही अपन प्लान बनावा। हाँ, हाँ, अब तो लगत है पूरा मेहरारू। अब बतावत हन हलवन के हम। चूड़ी उड़ी भी पहिर डाले है। पूरा, पूरा दम मेहरारू जनात है। लिपस्टिक कहीं धर देत है। अब चलत है। हाँ, कुल तो ठीका लगत है। हाँ, ढोड़ियो ठीका लौकत है। अब चलिए हम देखी लोग का का है ना। जल्दी करा हो। अरे करत है ना। जल्दी करा, उनकर जेबिया खाली करे के हमके ना। 1 घंटा 20 साल अब देखल कर लग जाला। खाली होत है। जे ज्यादा बोलवाला उहे घर जाला। हाँ, हाँ। अरे तो आज होटल है। अब आ लवड़ू पूते घरे, अब हम तुम्हें बताइला। बात कुछ समझ न आई, कमी का हम में पाई। यार, तोर मेहरारू बड़ी खतरनाक है रे। आइल न पुछले न चले, एक लात मरले, कुल पैसा उठाए के लेके चली गइल। बक यार, उ मोर मेहरारू ना रहल। का? तोर मेहरारू ना रहल? नहीं। तब केकर मेहरारू रहल? केकर मेहरारू रहल होई? बक यार, मोर मेहरारू 2 दिन से नैहरे गइली है। तब ई कौन मेहरारू रहल है? केकर मेहरारू रहल होई? बक यार, अबहिन मोर बियाहवे ना भइल है। अरे, ने मोर मेहरारू रहल, ने एकर मेहरारू रहल, ने तोहनेन के रहल, तू आखिर में केकर मेहरारू रहल? अब मरबो कइले, पैसो लेके चल गइल। बड़ी खैंचड़ रहल, आइ के एक लात मारला, पैसो बीन के कुल लेके चल गई। बताओ, समझे में ना आवत केकर मेहरारू रहा है। मोके त लगल तोर मेहरारू है यार। अरे सारे, ई तोर समझ में कहा तो मोर मेहरारू ना, कैसे कहा तो तोके लगल मोर मेहरारू है उ। अरे जब तोके लतवा मारला त हमने सोची तोर होई यार। हमहू उहे सोचनी है। आ तोके कहबो कइले लौड़ू पूते आवा घरे बतावत हई। वो तो मोरे खुदा ना समझ में आवत, मोके काहे कहले? ए भोलू, कहीं एकर प्लान तो ना है? अब मारा सर, कौन प्लान हो? कल ये पैसवा हार के गया ना। हे बाबू सुना, यहाँ लड़ाई झगड़ा करबा, उ पैसवा लेके चल जाई त करबा का लोगन? सही कहा था, चला देखल जाओ कहाँ गई। चला, चला, देख, चला, चला, ले ला, तसवा। 20, 50, 50, 100, 100, 500, 500। हाँ, हाँ। अब हमार जुगाड़ होइ गया। उधार मांगत रहली तो लोग उधार ना देना है, तो बुद्धि लगावा पड़त। हम कम जनले हवा का तू? अरे, तो सारी कुल यहरा आवत हवा। चली, हमहू ड्रेस चेंज कइ ली, ओकरे बाद फिर इन्हन से मिली। अरे हे शैलेंद्र, हे। यार, को मेहरारू देख ले? नहीं तो, कैसन के रहल है? अरे यार, गुलाबी के साड़ी और पियर के ब्लाउज पहनले रहल। नहीं, नहीं, तब हम ऐसन मेहरारू ना देखले रही। अरे यार, अबले यार, त आइल है जंगलवई में। अरे यार, हमहू तो ही कब बना सही, कत्तो तो ना लौकल। अच्छा, ई बता, तैं यहाँ का करत है? अरे यार, मैं यहीं कुल्ला करा आलन हूँ। कब्बो तो ना आवत रहले जंगलवा में कुल्ला करे, आज कैसे ऊपर आ गइले? अरे यार, ऐसे जंगलवा में आइल घूमे तो तनिक कुल्ला लग गइल तो काली कुल्लवा कैले ही। अच्छा, उ कुल छोड़, सही बताओ, मेहररुआ के देखले कि ना? अरे हमार भैया, केहू किरिया कसम धराला, हम ना देखली यार, तो कैसे बताई? सही बता यार, तोरे ध्यान ना आवत होई। कि यार, अक्के बतिया कहा थी, हम ना देखली, ना देखली, तो ध्यान ना आवत है। अच्छा, ई बताओ, का कइले मेहररुआ तोहनी के संग उ? अरे जुआ यार। खेलत रहनी है। हाँ। तो आइल एक जहिंदवा के एक लात मारले। हाँ। हमने सोचनी एकर मेहररुआ है और कुल पैसवा बटोर के लेके चली गई। यार, तो इनके होते हम पैसवा लेके चली गई? हाँ यार, हमने तकते रह गई। हम सोची एकर मेहरारू होई कि तो एकर मेहरारू होई कि तो ओकर, और इन्हें सोचे कि मोर मेहरारू है। ये सोचले सोचले मुलई के भाग गइल। आई रे मैया, मने चार जन के बीच में वो पैसा निकाल के लेके चल गई, तो उन्हें पता है ना। लतवा से मरबो कइले। अहमद भाई पीठी पूब लात मारले न, का बताई। तब हमने कुछ ना बोली। या मर्दवा, नहीं तो हलो इनके यार शरम आवे के चाहिए, एक ठे मेहरारू भर के तो हलो ना। अरे तो यार, और सुनबे, एक एक काले लौड़ू के पुते आवा घना बतावत हई। वही नाते औरू हमने सोच लियल कि एकर मेहरारू है। तो केकर मेहरारू रहा रही वो? केहू के मेहरारू ना रहा। मेहरारू ना रहा है। हमार मेहरारू तो नैहरे गइली है। तब जा तालन खोजा भाई, हमरे बस का तना। अरे देखले होता तो बता देता ना। अरे मोर भाई, मैं ना देखनो तो कैसे बताओ यार? चल ना देख। बोलू। जा देखा यार, कब तो झूठा एकरे लगा टाइम पास करल जात है। चलाओ। तनी खोज ले। हाँ जा, अगर वहाँ लौकी तो बताई हमने। ठीक भाई, ठीक। है। एक ठे बात ना समझ में होती है, शैलेंद्रा काहे लिपस्टिक लगौले रहल? सार जनान मेहरारू बन के आल रहल। यह रहले होई, सार जल्दबाजी में लिपस्टिक छोड़ाई भुलाई गेल। यह रहले होई। रुका देख। सरऊ, तू का सोचलक हम लिपस्टिक लगौले हई? कहाँ लिपस्टिक लगौले बता, देख कहाँ लगौले बता, कहाँ लगौले बता, कहाँ लगौले हई? अरे का करे थे रुक के? हमार लिपस्टिक देखत रहा, हम लिपस्टिक लगौले हई? नहीं तो। तब? करे, तोके लइका और मेहरारू ना अंतर लगत है? अरे यार, हम्मे लगल इहे मेहरारू बन के आल, अबले लिपस्टिकिया लगल रहल। करे पागल है का? कहाँ है लिपस्टिक लगैले? एकरे लिपस्टिक के चक्कर में मेहरारू दूरे निकल जाता, कहाँ खोजल जाई? चल। लगत है ही पगला गया। अच्छे मेहरारू का हेरा गेल, सब में सरऊ मेहरारुआ न नजर आवत है। चल यार, दिमाग ना काम पगला गया लहू। पैसा ज्यादा चल गया ना, तो असर कई गल दिमागवा पे। लइ जा के ओकरे दिमाग के एक दवाई ववाई करा देनी, सर पगला जाई उ। भाई सर झोटलावा दिमाग लगा लइ गेल रहल। लेकिन ई लोग ना जानता कि हम कितने पानी में हई। हम चाही तो आँखी मन का काजर निकाल ली, पैसा तो बहुत आम बात ही है। सर हल्के में ला लिया हम लोग। जा लोगन खोजा मेहरारू, देखी कब तक ले तोहलन को मेहरारू मिलैले। जब उ मेहरारू रही तब न तोहलन को मेहरारू मिली। हम त ना लगत कि यह जनम में तोहलन पाई जाबा। खोजा। कहो भौजी, जवन हमसे वादा कैले हऊ, वो वादा से पीछे ना हटबू? नाही हो। अगर हट गइलू वो वादा से पीछे ना, तो जीवन में तोहार कबो हम चेहरा ना देखब। अरे ऐसन ना होई। हाँ, ये कहा थी ना कि कुछ पैसा के इंतजाम हम कर ले। हाँ। और कुछ पैसा पहले से रख ले रहली है। तो तुहू कुछ जुगाड़ उगाड़ कैले हो कि ना? अरे काहे ना, हमें ना चिंता है। अरे काम भर के जुगाड़ कैले हो ना? अरे काम से फादिल है। तब ठीक है। तब आगे बताओ का कैल जाए? हम जात ही घरे। हाँ। तू कुछ देर में हमरे घरे तैयार होइके आवा। अच्छा। और हमरे पास एक ठो प्लान है। का? आओ बताई। बताओ। ठीक है? हाँ हो, मस्त प्लान है। हाँ। ठीक है। तो हम जात ही घरे, तू आवा तैयार होइके। ठीक है, कहा थे? तो दे दे तू ना। अरे अब चलो फिर तोहरे साथ में। अरे तो तनकी जतरा बना दे तू तो ठीक रहत। अरे ना। कौनो बात नहीं। अरे, ठीक है, तब हम आवत ही ना। ठीक। हाँ, ठीक। बड़ा आनंद मिलत है। बपहिया, तोरे हथवा में सही में जादू है रे। अच्छा? अरे हमरे मलकिन चल गई नैहरे, लेकिन तुसे कहबे ना करी कपार दबावे के। तो हमार लगत है ना, हम अपने भैया पर रही है। अरे काहे फोन के बतिया लेता अम्मा जी से? बतियाई का, सारे से कहीं पहुँचा, पहुँचा, पहुँचौता ना सार। तब आज फोन के बतिया ला। बस जब कहा पियले में बतियाई ना तो सारा बिहान भेज दी। अच्छा। हाँ। तब तो ठीके रही। हाँ। का हो भौजी, अरे खाली ससुरे के सेवा करबू कि देवरो के ध्यान देबू? अरे बाऊ, काहे ना, आवा तहरो दबाई देई। अरे भौजी, हमार का दबैबू हो, इतनी अच्छी किस्मत हमार ना है। काहे ना हो? अरे अब चाचा के दबावा, तू चाचा के दबावा, हमरो कभो मेहरारू आई त हमहू अपने मेहरारू से दबवाई कि ना चाचा? नहीं, सही कहत है। कहाँ घूमत है रे बाऊ? बस ऐसे जात रहली खेते और हम कहली तनी खेत देख ली आज, तो देख ली तहार लोगन के। तुम भाई जनता हो, भौजाई से मजाक करब आदत हमारी है। नहीं, नहीं, ठीक है, कौनो बात ना है। और बियाहवा वो ना करबे कहत है? अरे चाचा, काहे न, बियाहवा तो करही के, लेकिन का करबा चाचा, को ढंग का लड़किया ना मिलत हिन हो। अरे ससुर, तुम्हें ढंग का लड़किया ना मिलत ही? कैसन लड़की तू खोजत हो, तुम्हें लड़की ना मिलत ही? अरे चाचा, लड़की हम ऐसन खोजत है ना, जवन हमरी के नाईं रहा, दुब्बर पातर, ज्यादा दुबरो ना रहा, गोल मटोल के रहा एकदम। तै अपन विचार बताओ, कबले करबे, हम लड़की तोके बता देते हैं। चाचा, कैले के विचार तो हमार नवंबर ले है, लेकिन देखा कबले होले। ए चाचा, जाए दहो, जबकि लिखल होई तबके हमार सदिया होबे करी, का परेशान होत हवा? और चाचा, सही तबीयत पानी ठीक है ना? तबीयत पानी बा कुल ठीक है। हाँ। कपार पिरात रहल, हम कहली पतोह से तनकी दबाए दे। हाँ। जनता है, हमार मेहरारू चल गेले नैहरे। हाँ, तो जानत है। ए बाबूजी। हाँ? काहे नहीं, नहीं से कह देता, हमें नैहर छोड़ देता। अरे जैसे दूसरे से कहबा वैसे नहीं से कह दा, इहो तो खलिए बाटे। अरे ई ना जाइए करे ना समय है, त चिंता मत कर, बम सजवा के उसका के छोड़वा दे। अरे एक दे कह के देखा, कहले में का जाता है? करे बाबू खाली है रे, तनकी जाते हमरे पतोहिया के नैहरे छोड़े होते। चाचा खाली तो रहली, लेकिन का करी, अब्बा के नेवते में हम जाए के है। अरे बाबू चलता छोड़िए होता, कितना टाइम लगबे करी, छोड़ के चली आया। अरे भौजी टाइम ना हो, नहीं तो छोड़ तो देबे करी तू है। बाग बौरा, आप लोग खब चल रहा है, चल रहा है, हमसे हंसी मजाक करत रहला है। अब इनके कह दरी नैहरे छोड़े के तो लगला कहा है कि हमरे टाइमिये ना है। ए बाबूजी काहे कहता ना मैं छोड़ देतन। ए बाबू, हाँ? छोड़ ये उतन रह जाके नैहर में। चला ठीक है चाचा, टाइम तो ना रहा, लेकिन जब लोगन इतना चिरौरी करत हवा तो छोड़ देत है, लेकिन हम रुकब ना आवे। ठीक बा। हाँ, हम तुरंत छोड़ के चले आई चाचा। हाँ, हाँ, छोड़ के चले आई तुरंत। चला तब ठीक है, हम तब जाती घर से गाड़ी लेके आवत है, तो तू तैयार रहा, है ना? ठीक बा। हाँ। तैयार है। जो जल्दी तैयार हो जो। हाँ, जा तैयार हो, हम उतना ही, हाँ? ठीक है। जब आओ जल्दी, बहाना मत मार दिया हमारा। अरे नहीं चाचा, बहाना ना, जब कह डाली तो छोड़ब जरूर हम। हाँ, जल्दी आ। हाँ, ठीक है। कहाँ बाटिन हो चाचा? ए, देख रहे, आ गया, आ जल्दी आओ। भौजी, आवा, चला भाई, लेट होत है। ए बाबू, आराम आराम से लिया के जाए, हैं? हाँ चाचा, आराम आराम से लिया के जाए। हाँ, छोड़ के जाए तो हमसे मिले। ठीक, हम छोड़ के बहुत है हम। ठीक। ठीक है बाबूजी। ठीक, खुश रह, जा। चल। आवा, जल्दी करा, जल्दी करा भाई। बैठा। मीठा उठा लाई लिए। ठीक बा। हाँ। अरे, कुल सामान धर ला लेउ ना? हाँ। कुछ भुलात ना न हो? नहीं हो। चला, तब तो बढ़िया है। तो चाचा जात है। ठीक है। ठीक। पहुँच जाए, फोन करिए। ठीक है। जौन जौन कहले कुल धइले हो ना? हाँ। हाँ, तब ठीक हवा, चला, चलल जाए। ससुर आन्ही का आइल, मल्ले पूरा दुआरे खर खभार बटुर गयल, हैं? नहीं फूँक जाई, इन डाल चट्ठे आलू, अकेला ही खाए के सो जा। जय राम भैया। अरे समधी भाई जय राम, और का हाल चाल है? और हाल चाल ठीक है, आपन बतावा। अपनो बढ़िया बा। हाँ। हाँ, आवा बैठा, आवा, आवा। अरे राम हो राम। अब और बतावा का होत जात है? कुल ठीक है ठाक होत है। हाँ। हाँ। ये देखत बा, आन्ही आइल, कितना खरखोभार हो गया, लाल है, वो काली तनकी बटोर दी। अरे ठीक कइला, तनकी चिक्कन होइ जाई। हाँ। सजवक जराई दिया एके। अरे बस जरा के हम चट्ठे आलू डारब, अकेला है, खाब पियब। आन्ही बहुत तेज आइल रहली है। हाँ। हाँ। कहो भैया, बिटियवा ना लौकत, कहाँ गइली है? का भैया मजाक करत हवा? ये उम्र में मजाक अच्छा ना लगत। कैसन मजाक हो? हम तो कौनो मजाको ना कहनी। अरे हम ये कहत ही बिटियवा कहाँ है? बोलावा ओके, आने आली, लिया के जाब घरे। ओके आने आल हवा? हाँ, आने आल है। अरे भाई, जब तोहार लोगन कलिया ना छोड़वला, तो हम खुदे चली अइली आने। अरे हम तोके कलिया छोड़वा देली। कलिया छोड़वा देला? हाँ। केकरे साथे? अरे भाई, हमरे गाँव के लड़का रहा, से कैसे चिरौरी मिनती करके छोड़वली हम। अगर छोड़वला तो हमार बिटियवा गइल कहाँ? घरहूँ तो रहे के चाही। अब तोहार बिटियवा तू समझा कहाँ गई? हाँ? पागल हवा का मर्दवा तू? अरे जब भाई कहा थी हम भेजौली ओके कलिया तो। ए चाचा। हाँ? यहाँ बा। का रे बाबू? ये चाचा, गजब होइ गल हो। का भेल रे? तोहार पतोहिया सलेंद्रा के साथ भाग गई। तोके कैसे पता? अरे हमार दोस्त आजमगढ़ स्टेशन देखला है, ओने ट्रेन पकड़त रहना है, तो हमने फोन कइके बतैला है। का रे, हमार पतोहिया नैहरे गइल, कैसे आजमगढ़ स्टेशन पहुँच गए? सलेंद्रा के साथ भगत ही है ना? हाँ? सलेंद्रा के साथ भगत ही है। तोने हमार पतोही बदनामी करत हवा ऐसे? अरे चाचा, बदनामी ना, वो सही कहत है जौन कहला है। अरे हमने झूठ बोला कुल बतिया? चाचा, वो भाग गई, समझला? सही में रे? हाँ। और नहीं तो का? तो का करे, वो स्टेशन में गई है। का समधी भाई? का हो? कैसन बेटिया पैदा कैले हो मर्दवा? का भयल? ना, मतलब भाग गई। भाग गई? के भाग गइल? अरे तोहर सुपुत्री भाग गई, और के भाग गया? पागल हवा का हो मर्दवा तू? है का ये कुल बताओ तुम्हें? हाँ? उन्हें कहा जा? ना हुआ, सही में तार बिटिया भाग गई। जब घर गउँवा के लवंडा के संगे। अरे मर्दवा, जब घरे भेजना तो घरे जाए कि कहीं भाग जाई उ? हाँ? अरे वो ट्रेन पकड़ ले। अरे भाई, हम ओके भेजे के भेजबा कइनी, लेकिन भाग गई तो हम का करी बतावा? आज तक हमार बिटिया हमरे घर रहा ना भागल, यहाँ एक तो भाग जाती है। अरे जितना बढ़िया बिटिया पैदा कैले हम ना जाने का हमरे घर आई रहत रहली है। फालतू मत बोला, बता देती मर्दवा। ए चाचा, सुना। अंगुरी का देखावत बा? ए काहे ना चाचा, अंगुरी देखाई? हम जाते ही घरे, तो अनून आपस में झगड़ा करा। हाँ? मर्दवा स्वामी निर्लज बिटिया पैदा के भाग गइल, का करी हम? तू ही भगौले हवा, कत्तो से लाइक हमार बिटिया खोज के द्या। हम काहे लागी? तोहार बिटिया वही लागे। बुरा हो गया, बता दे। अब्बा जानो ना बहुत। अरे, अरे, अरे। का कर ले बा? का? अपनी घरे पे। हाँ? ए चाचा। बता दे। हाँ? बता दे। अरे छोड़ा। ना समझा जा, नहीं तब देखा, मर्डर हो जाई। सारा कहली जाए तो फोन कर दिया, हम पहुंच जाए तो फोन ना कैले। हम का जानी सलेंद्रा काहे चार चक्कर हमरे घर माराला। तोहरे दुआरे हम एक छटाक ना रुका मर्दा, छटा छोड़ा हम जाए। का मुंह देखाला, केले भर रुकबा यहाँ? साइकिलिया हमार का भाई? टेढ़िया काम कर देला का? हाँ, लई गेल चोरकटवा। ले, सारे हमार साइकिलियो गायब करवा देने। अरे, ये गाँव में सारे एक से बढ़ के एक हवे। अब का करी, पैदल जाए के पड़ी। अच्छा। तोहरे दरवाजे हम मुता ना आई। का होई बा मुंह देखावला, कैले होई बा मुता? चप्पलवा पहिले नहीं, सारे यो लई जाइए कुल घरे। अच्छा। का करे, ओकरे सथवा भेज देला चाचा। अरे हम जानत तानी ओकर चक्कर चला था, लेके भाग जाई सार। तोहरे घरा कबो चक्कर ओकर ना लगावत रहल ने? अरे यार, अब तो हरदम होता हल मजाक से होता लो से। ओ, लाइन मारत रहल। के? हम जाब खोजे? जा तोने अपने घरे जा। यार इतना ही खोजे जाब हम। हमने का उल्टा सीधा बोला था? तोने कोनो टेंशन है ना यार, पतो हो जाई। चाहे दे, उ दूसर नहीं है सोचत हो। अब पता चलल पैसवा के हमने के लइ गयल है, मेहरारू बन के यह सारा पैसवा लइ गयल है। भोलू तोर शक सही रहा है। तब का हम ना कहली, अरे ओकर सारे कोठललिया उठलिया देखली ना पोछल लाल। हाँ। लेकिन सार पता न कब पोछ लाल है, पता ही नहीं चलल यार। वह हमरो ना समझ में आयल, लेकिन तोर शक एकदम सही रहा है भोलू। हमने के पैसा यह सारा लइ गेल भागे खातिर ओकरे साथे। सही कहा थे, एकरे पास भाड़ा वाड़ा ना रहल, ना कहा बहुत जरूरी है दादा, पैसा हाँ दादा। यार, ई चीज सही कहा थे, हमेशा कहा नहीं दादा, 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 इतना हमने डांटा तानी दूसर कमरा हो चल गेल होत, लेकिन ये सारे जरूरी रहल, एकरे पास भागे खातिर पैसा ना रहल ने, हाँ। वो भाड़ा के इंतजाम करत रहल। त सही कहा थे भोलू, यही नाते उधरवा मांगत रहा है। हाँ। हमने के पैसवो गयल और उनकर पतोहियो गइल। हाँ, दुई सार धन लइके भागल। अरे दुइया ना तीन ठे। ऊ कैसन? अरे वो जोन डेढ़िया साइकिलिया लइके गयल है। हाँ, ई तो सही कहले। हम एक ठे बात बताई? हाँ। चला टेढ़ाई सरऊ से साइकिल बेचवाई के बराबर बराबर बांट लेवल जाई। हाँ, पैसा बांट लेवल जाई। सही कहले। हाँ। चला, एक्को रुपयो लगे ना है। चला।